बाबू के अंगोछी है, ये हमरे छोटका भैया के गंजी है और ये हमरे बड़का भैया के गंजी है। चली आज धोई ले, सब शाम जाए ऑर्केस्ट्रा देखे। चिनवा आए तब हम मिल के जाब देखे, मजा खूब आए। चली धोई ले एक एक ठे। साबुन उबुन लगाए के बढ़िया से चमकाए दे। हर पतली कमरिया हिलावे लपा लपा रे, माल कच्चा कचवा बनी है गोलगप्पा रे। चेलवा, ए चेलवा। का हो? ई केस कपड़ा धोवत आ यार? समूह चले के बा ऑर्केस्ट्रा देखे ना, एक नाते धोवत ही। ए, तोरा तोहई रह गए धोवे के, और केउ बा ना क्या? नाही यार, बियाह हुआ भवे नाही करे। अगर बियाह बहुत मेहरारू आए हो, ई कपड़ा थोड़ी धोए पड़े। तबे कहत रहे, चला, चला मेरे साथे लुधियाना। काहे की मुसीबत झेले के पड़े, देखता है? चश्मा लगाए के। देखता पर्सनालिटी? हाँ, तोहरी ना घूमे के बिना हमरे ऊपर जिम्मेदारी बाटे। अरे, घूमे के बतिये छोड़ दे, वहीं चले के बाद ना, अरे, एक से एक लड़की, एक से एक वीआईपी, वीआईपी चीज देखे मिलत रहा ना। अरे, उतना हम तो रात फिदे होइ गए रहे। Oh, no, no, no. कौन कौन लड़की है, बता? ई कुल हमें ना पता बा। ए, तोहार भला भाई, अगर तोहर के हम एक गाँव में रहा होता ना, तो लगा दियो तो गाँव में जरिए, बता, बता। पता नहीं है। मेरे बाबू साथ जा, किस्म लड़की देखी अब, कौन लड़की आवत, कौन ना आवती। ये कुल समझबा नहीं करता है। अच्छा बतावा, तोहार कैसे बियाह हो? हमार बियाह बा? हाँ। का बताई रे, जानता है, एक हमार दोस्त रहा है। हाँ। और ओकर बियाह भा रहा, ओकर मेहरू जानता ना, बड़ी, बड़ी नीक रही एकदम, जैसे पिसियान हाथ में लभेलो जे, वैसे एकदम रही। हमें देख रहे, बढ़िया लागत रहा ओकरे हथवा के। हाँ। एक दिन बना के देहेस, हम सोई गए। अच्छा। और हमारा मन कही देहेस। हाँ। और चला गए ओकरे आगे। तो का जानी के यहाँ सरवा देख लिहे। के देख ले? अरे उहे जौन मेहरुआ रही, हमार दोस्तवा। अच्छा। अब पकड़ के ऊ मार मारेन। हाँ, तब तो मजा आए होए। मजा नहीं तो आए। का करी भाई जाने, बाबू उबू के पता चल गए। अब पीठिए मारे 10-20 लाख ले रही और ये एकदम तोड़ डारे मार के। अच्छा, तब तो भैया बाबा मजा तो खूब आए होए। मजा ना आया, अब हमसे कह देना, मरचा हगे वाली बात जिन बोला करा। हम मरचा हगी थे? तू का हगत है? कुछ नहीं। जवन हम कहते पहले ओका सुने। सुनावा। तब उहे जाने। हाँ। हमें पठाई देन भाई लुधियाना। अच्छा। तब हम देखता है। हाँ। बरमनाई होई गे। अच्छा। तब तो हम कहते हैं, एका कुल छोड़ा, चला हमरे साथे। अच्छा। हाँ। तो हम लिए चलबा? काहे ना लिया चलब हम, सब जानता ही है, लेकिन एक बात बा भाई। हाँ, बतावा। इतनी मस्त मस्त लवंडी आवत है ने। हाँ। पर ये देखे बात करे जब एकदम हरियर हो गया है। तो यार, हमहू के लिए चलते हैं, जैसे हमहू देख। झुरान घास रहा तो पर अरे पानी ढेर हरियर ना हो जाते। वैसे ही एकदम। कहो सही में? और का? चला ठीक, तो कहिए चली? आज ऑर्केस्ट्रा देख लीजिए, ध्यान चल जाए। चला ठीक बा, कपड़ा धो ले। धो, धो, धो ले। हम और चलते हैं, उनकी जय झुमरी माई वाला फोटो देखे आई। हाँ, ठीक, देख लिया हम।